बचाई गवा। केतना देर बाद हमरे तीनों मिली लपटियाए के, तब जाए के आम गार पावा गए बहिनी, और थरियन मा सब फैलाए फैलाए लावा गए, झुरवावा गए है। आधा झुराई गए बहिनी और आधा अबही बाकी है। अब वीडियो देखे वाले भैया बहिनी, आपो लोग का अमावट खाए के होए तो चला आवो, बहुत ढेर कुल अमावट बनाएन है। अब बहिनी आराम से आम के जब सीजन खतम हो जाई, तब निकाल निकाल एक एक ठो खावा जाए और लड़कियों बच्चे खइहैं और आम के सवादो मिला करी। हे ललका दखिनहा बहिनी, दुइ टोकरी आम बचा है, अब लड़के खाई लेहैं और हमरे सब जनी खावा जाई। और जौन कच्चा आम सफा में टूट गवा है, ले चलो धई दियो, बढ़िया से मुरब्बा बनावा जे, बढ़िया गलका बनावा जे, खूब नीक का संझा दूने, तब बढ़िया से गलका और रोटी खावा जाए। नाहीं तो जानत हो कि आमे का सीजन में मजे मजे निकला जात है, लाओ बनाए खाई लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, हमहू कहिया गलका बहुत नीक लागत है। त बड़की जिज्जी हो, जहुली तो का झुरवा पछोरो, तहुली हम जाइत है मसाला वसाला पीस ली, कुल बुकनी उकनी भूज ली, धनिया, मिर्चा, लहसुन, जीरा, जवाइन और सब चीज भूज पीस ली। हाँ बहिनी, बतिया तो तहरो ठीक है, लेकिन रुक जाओ थोड़े, ई अमौटवा झुराए जाए, उलटवाए पलटवाए दो, तब जाओ बहिनी हमार, नहीं अकेले आज हम कचाई गए हैं। हाँ बड़की जिज्जी, अब अमवा ले जाए जाए धई दिया जाए, लड़के खाई ले, हमरे सब जनी संझा जूने खाई लिया जाए। और नहीं जब बियावा काटे जावा जाई तब लेके चला जाई खेतवा में, हियाँ खाई लिया करा जाई, जल्दी खाना वाना ना बनी तब। हाँ हाँ, ठीक कहत ही ललका, ठीक कहत ही। सुबेरे सुबेरे कहाँ कुछ बुरुस मंजन अपन दतइन कुल्ला कई के और चली जाला जाई, आम लेके जावा जाई खेते में, यहाँ आराम से खाई लिया जाई, तब चाय पानी अपन बूढ़ा गढ़ होई तो बनाए के भेजबे करिहैं। हे बड़की जिज्जी, कमवा करत करत जियरा कचाई गा है, तब एक ठो गाना वाना गावती, कजरी उजरी गवती तो बहुत नीक रहा। और तनी भर घमवा बड़ा तेज अक्कन है, के जानी तहार गनवा सुन के जिज्जी दई राजा खुश हो जाए तो पानी बरसाए दिए। नानी नहीं कहे, पानी बरसाए दे दई राजा, ई अमवा बेकार हो जाई सारा कि ना बेकार हो जाई। मने सुबेरवा से नहीं ही महिया भूखन प्यासन मरि गवा गए, खाए रोजी नाई भा सुख से, और ई महिया कहत ही पानी बरसाए दे, झुराई अमौटिया, अक्का झुराई, तोहरे बड़ा बात आवत है, अकिल नाई है तोहरे सबके, गदही गदही रह जाबो। हाँ? देखत ही बहिनी, देखत ही ललकी का कहत ही भतार काटी, पानी बरसाए दी, बटुअर मिली हाली से बहिनी, सुबेरवा से नहीं एकदम हायल कायल होई गए हैं, इनके सबके ऊपर यही से रिसिये लागत है। मने सुबेरवा से देखत हो, ई मेर है एकदम से नी पापड़ झुराई, आम पापड़ झुराई, अमावट झुराई। देखत ही बहिनी, ई पर हम झुराए पाए, दूनो हाथे महिया लिहा टांगे हन कि दूनो लंग से घाम बयार लागे तो हाली हाल झुराई जाए। मने हम हाथे में उठाए उठाए झुरवाई थे, और ये कहत ही कि पानी बरसाए दे दई राजा, इनहू का लीला अपरंपार है दादा। हे बड़की जिज्जी, रिसिया उसिया ना, ठो कजरी उजरी गाय दियो, तनी सारा देहिया के थक कचाई गवा, के तर जाए, जियरा कचाई गा सुबेरवा से कमवा करत करत। नाही बहिनी, तू कह दियो कि पानी वानी बरसे, के कराए सारा पानी फिर जाए तौने। देखत ही ललका भतार काटो कौन नियर कहत ही। हम बहिनी जाए थे कजरी सुनावे। अगर आप लोग का जो कजरी पसंद आवे, गाना पसंद आवे, तो एक लाइक जरूर कर दियो। अगर आप लोग चैनल की बहिनी ऐसे वीडियो आप लोग का नीक नीक वीडियो देखे का मिले सबसे पहले, बहुत मजेदार वीडियो बहिनी। अब बहिनी आम पापड़ सबका खाए को चली आयो, भैया आपो लोग चला आयो। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू त गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू तो गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू तो गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू तो गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू तो गुजरात में नाय। जैसे सेजिया पे जाई तैसे आवेला रोवाई, जैसे सेजिया पे जाई तैसे आवेला रोवाई। अगिया लागे जिया ऋतु बरसात में, तू ता गुजरात में नाय। अगिया लागे जिया ऋतु बरसात में, तू ता गुजरात में नाय। हमसे निंदिया ना आवे पिया रात में, तू ता रात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू ता गुजरात में नाय। अगिया लागे जिया ऋतु बरसात में, तू ता गुजरात में नाय। जाई के सासू के बताई, सासू हमें समझावे। जाई के सासू के बताई, सासू हमें समझावे। चली जाओ नैहर बीरन के साथ में, तू ता गुजरात में नाय। चली जाओ नैहर बीरन के साथ में, तू ता गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू ता गुजरात में नाय। हमसे कहाँ रहा अपनी औकात में, तू ता गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू ता गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू ता गुजरात में नाय। हमें निंदिया ना आवे पिया रात में, तू ता गुजरात में नाय। अब बहिनी ललका दखिनहा, चलो जाओ काम करो बहिनी हमार, और हम अमवा झुरवाइ ली तब आई। देखी नहीं पानी वानी जो बरसे लागी तो उतारी ना मिली, जो दू तीन जनी चला जाओ जी घर का कमवा करे लागा जाई तो। तो बहिनी जाओ सब जनी घर के काम करो, अमवा उठाए ले जाओ एक एक टोकरी। ठीक है बड़की जीजी, ठीक है, जावा जात है हमरे सब जनी। हाँ जीजी, हमहू जाइत है, जाइत हमहू जीजी, घर कमवा कुल कइ ली, नादा हौदी कइ लिया जाए, गोबर पानी बटुआ लिया जाए, भैंस बांध दिया जाए, तब आई तब हम पपड़ा बटुआवा जाए, अमौटिया मतलब बटुआई। बहिनी, आपो सबके घरे जो ई आम का पेड़ हुए, और आम का यहाँ बढ़िया से गार के और बढ़िया फैलाइ दिया करो बहिनी, बहुत नीक लागत है खाए में। यहाँ अतरा नीक लागत है कि गैर मन के खाइ लेबो बहिनी, अमावट बनाइ लिया करो। और आम का सीजन खतम हो जावा करे तो मजे से खावा करो सब जनी, घर भर मिल के और प्यार से निरहा करो सब जनी। बड़की जीजी, लिहा जाए थे तब घरा में यहाँ धरे दी था अमवा। बड़की जीजी, हमहू धई देब घरा में यहाँ, कहाँ धई दिया भाई? जाओ धई दियो घरा में यहाँ, अंदर वाले कोठरिया में धई ना दियतियो। हुआँ धई दिहो, और कपड़ा से नी मूंद दिहो, खुले न राख दिहो। नहीं जानत ही कि हाँ मंगवनिया चल दिहे हुआँ से नी। कि आज बड़की जीजी के आम तुरा गा है, तब जानत ही कि हाँ पहुँच जइहें। हमार ललका रोवत, हमार बिटिया रोवत ही, एक ठो दे दियो, दो ठो दे दियो, जनता ही हो सबके कहावत। आ जइहें, चटकीला उटकीला बहुत खराब ही दादा, अब लेके पहुँच जइहें लेहड़न का यहाँ। सावन आया, बादल छाए, बोल बोल चहके। कि बहिनी, ऐसे वीडियो आप, सावन आया, बादल छाए। देखत ही बहिनी, अब दुनो जनी चली गई है, अब हम झुरवाई आम पापड़ बैठ के। बहिनी, बड़ा घाम है, बहुत तेज घाम लागत है। बहिनी, इतना कच्चा आम तुरा गए रहा तो बच गए है, तो मुरब्बा उरब्बा बनाइ लिया जाए, नहीं तो जानते ही बहिनी आप लोग के अब सीजन खतम होत है आमे का, तो बनाए के खाइ लिया जाए, नहीं फिर आम कहाँ मिली? अभी तो है नहीं कि घर में स्टोर करके धइ लिया जाए, अतरा आम कहाँ धइ मिली स्टोर करके? अरे बहुत खाइ लिया जाए तो 8 रोज खाइ लिया जाए, इससे ज्यादा तो खाए ना मिली, सड़ गल जाई। हे ललकी दखिनैया, दौड़ जाओ बहिनी, दौड़ जाओ, अमवा बटुराओ हाली हाल। अमौटिया बटुराओ दादा, थरिया बर्तन उठाए ले चल, नहीं कुल ही मैया उड़ जाई, बहुत तेज आंधी पानी आएगा, दौड़ जाओ बहिनी। ई ललकी भतार काटी कहते रही तो सही माएगा दादा, सारा मेहनत बेकार होई गवा। दौड़ जाओ बहिनी, दौड़ जाओ, हाय रे मोरी मैया, दौड़ जाओ। का भा बड़की जीजी, का भा? अबे का भा, का भा करत ही ना, कथी फटाफट बटोरी थरी ओरे उठाओ ले चलो। उठाओ फटाफट, उठाओ चदरवा सहित उठाओ बहिनी, नहीं तो एकदम बेकार हो जाए। उठाओ, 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 उठाओ बहिनी, उठाओ। उठाओ ललकी भतार काटी तही कहीं से रहतार काली जबान है भतारा काटो नहीं कहे। सारा मेहनत पानी में फिर गवा दादा, इतना कस के आंधी पानी आई गवा। उठाओ, उठाओ फटाफट उठाओ सब जनी दादा। बड़की जीजी दुई ठू अमावट लिहा कब्बे से ना घंटा भर से लिहा टांगे, उहे झुरवावत ही, अपना उठते नहीं, हमें कहती उठाओ, उठाओ। तू उठबो तबे तो उठाए के धरा जाई। उठो, तू तो उठबो दादा। बहिनी, हम होई ललका जीजी। आप लोग का वीडियो अच्छा लाग होए तो एक लाइक जरूर कर दियो, और चैनल पर आप लोग नवा हो तो सालू लोधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंट करो, और वीडियो जरूर देखा करो, पूरा वीडियो देखा करो, बहुत मजा आवत है वीडियो देखे में यहाँ। तो आप लोग से विनती है, वीडियो देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद, और ऐसे प्यार और सपोर्ट आप लोग अपन बनाए रखो हमरे ऊपर। लियो बड़की जीजी, कुल तो बेकारे होइगा, अब कवन फायदा? सारा तो बेकारे होइगा, पेपड़वा भर सब भीज गवा, सारा ही बिदबिदाए जाई अब। आई बड़की जीजी, हमहू तो हंसबे किहन नहा, कई जान रहन कि आन्ही पानी आ जाई दादा, यही मेर आन्ही पानी आए गवा।